उठाई खटिया से दुआरे पे अरे, हाँ भैया। अरे यार, होटल तो बड़ी तगड़ी दिखाता है। अच्छा। यहाँ तो पक्का काम मिल जाए। सही कहा थे। हाँ? आज की कमाई तो हो ही जाए यहाँ। आ, चल देखी तो। जी प्रणाम, हम लोग रंगदार कंपनी से होटल के साफ सफाई, घरे के साफ सफाई, लेटरिन बाथरूम साफ सफाई करी थे। अच्छा। अरे यार, अर्बन कंपनी के त नाम सुनले है, सरवा रंगदार कंपनी कौन बा? रंगदार के मतलब साहब जी जानत हिन का होता? हमरे सबके काम से पूरा होटले में रंग आई जाए। अच्छा। अच्छा, ठीक बा, ठीक बा। केतना पैसा लेबा सब? परदुम। हाँ? सेठ के अपने काम के दाम बतावा। रुको जरा। 5000। हमरे काम में इतना फिनिशिंग बा ना, कह देब एकदम चिक्कन हो जाए। सेठ जी, और सुन, जोने होटल में हम लोग साफ कर देते ना, चीटी चले जैसे सोना चमके सोना। अच्छा जा, जितना सब घास है पूरा एकदम सब साफ कर दे, एकदम एक घास का तिनका न दिखे के चाहिए। अच्छा। ठीक बा भैया। चलो। दे फरुआ हमके, तोसे बुढ़ाए तो फरुआ ना चले, समझे? अच्छा। झेंगू रसिन है, फरुआ चला देखे फेचकुन जिन फेंक दे है। हला। मेहरारू सम्हारी न पउबा, चलबा फरुआ सम्हारे। तू थोड़ा सा बहन। यही मौका बा इन्हें से बदला लेके। अबे साले। रुको जरा। अरे का मारते रे? तोने काम करैया है, मार करैया है रे? उल्टा चोर कोतवाल को डांटे। चल काम कर। अच्छा। खटिया से दुआरे पे मार दी। साफ कर एक आते, हम ओका काटत है। हम छीलत है तै भर। अच्छा। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। जरूर कोई ना कोई गड़बड़। देखत है? रुको जरा। हमारे सबन के ज्ञान बांटत है। सबर करो। अपने हुआँ गणित लगावत हैं बैठ के। अच्छा। माल से बतियाता है। हमका लोग के ज्ञान बतावत है और अपने कुकुरे से निछुआवत है। जा। हाँ? लागत हमार कान गड़बड़ होई गया। अच्छा। तोर पेट गड़बड़ बा है ना, कान काहे बतावत है? हाँ, हाँ, हमार पेट गड़बड़ होई, हम जाते हैं। बहुत तेज हो रहा है। तई काहे खड़ा है? तोको कौनो दिक्कत बा का? जे तई काम कर। सूरज, कब्बे के बाद देखा इतना छीला थई। भूख लगा, खाना बनवावा, खाए लेवा जाए, तब करा जाए। रुको जरा। भूख तो हमरो लग गा बा अरविंद। सबर करो। चल खाई लिहा जाए। अपने माई बाबू के तू शान बाट्या काहे न सेठ, आधा काम तोहार हो चुका बाटे। अब भूख लगा, थोड़ा खाना खिया दे, फिर हम लोग करत हैं। अच्छा। अरे यार, अभी आधा घंटा भयल आ तोन्हने के पेटे में चूहा कूदे लगल। अच्छा चला।